वीडियो। ए बहिनी, तनी खाना निकाल के लौटी, दुइ रोटी खा लेइत हम। बाऊ बैठा, हम खनवा देत हई, जाती पानी भरे, हम्मे चलता आज हमरे घरे छोड़ देता। तोरे घरे छोड़ देई? हाँ। घरे जाए बदे का परेशान हऊ? ओन्ने सारे इतना नंगा लुच्चा है, जाए लू मार गरिया के तोहे फिर ही भेज देने, यहीं दुइ रोटी खाए तू पली रहा। बाऊ नंगा हो चाहे लुच्चा हो चाहे जौन है, हमार आदमी, तू हमरे घरे छोड़ दे आज बस। जाबू तू? हाँ। अरे ओन्ने के छोड़ दे तू, कुछ दिन सुधर जातेन, ओकरे बाद कहा तू पहुँचाए देत, ओन्ने सारे सुधरिया ना, फिर मार गरिया के तोहे भेज देइहैं। तो का करब बाऊ, ये कै दिन तक हमार गुजारा होई, रहब तो अपने घरे नहीं। ठीक हो, पानी लेके आवा, हमें खाना दे, खा ले, कपड़ा पहने तई चलत हई, तोहे छोड़ देब। ठीक है बाऊ। बहिनी, आवा जल्दी से निकल के चल, पहुँचाई तोके। ठीक है बाऊ, आवत ही। चल बैठ। चला। चल बहिनी, उतर। यहाँ कहाँ हो? यहाँ कहाँ हो? हाँ। अपने घरे आई और कहाँ? अपने घरे? हाँ। ई तोहार घर है? नहीं, तोहार घर है। 3 साल कहाँ रहो? 3 साल से तोहार घर ना रहा? 3 साल से गरिया के लतिया के मार के भेजे रहा, चिल्ला मत ज्यादा, समझे? तो का अब हम थाली सजा के तोहार आरती उतारब का? आरती तू उतरबे करबे। चली जाओ न, मारब ही चप्पल ना। अगर हमरे बिटिया के एको चप्पल मार दे, मार के तोहे बानर बना देब हम। वाह हो, आज हमें बानर बना देब ना, हमार गोड़ धोइबे? गोड़ धोए रहे, लेकिन तोहार चाल इतनी खराब हो, जेकर कौनो बात ना, अब तो जूता मारे के मन कहत है। जब हमार चाल खराब हो, तो इन्हें लइया अपने घरे रखा, यहाँ का करे लेके आया है? ठीक, हम लिया के जाते ही अपने बिटिया का अगुआ के लिया के आई। अरे अगुआ के लिया के आओ, चाहे भड़ुआ के लिया के आओ, जा जेकर मर्जी लिया के आवा। चल बहिनी, चलता हो। आवा, हम तोहे रहे दे बाबा। रहे कैसे देबे तू? ए अगुआ, अगुआ, ए अगुआ। का मेलू भैया, कैसन चिल्लात है? अरे मर्दवा, कवन बियाह करा दे, अपने बिटिया के लेके गए, सरवा मारे दौड़त हो, कहा तो घरे में रहा ही ना देब। मारे दौड़त हैं? तब का भैया, उ साला मनई हो, नीच हो एक नंबर के। कहूँ तो मर्दवा बिटिया अपने घरे राखे रहे, 3 साल बाद लिया का आवत है, का करे उ? का करी भैया, जब हमेशा मारत गरियावत है, ती बेचारी चली जाए हमरे घरे। चला हम चलत हई, देखी कैसे मारत है। चला ही लागे। ए सोनू, सोनू। का हो चाचा, ई के लिया का है? काहे न लिया के अइहैं? बिटिया के हमरे बियाह तोरी किहाँ करवाए हैं, मार भगावत है, ना रखबे त न लिया के अइहैं। अरे भैया, काहे भगावत है, रख लेते काहे? अच्छा चाचा, तोहई बताओ, तोहई हमार बियाह करवाए रहे, 3 साल इन कहाँ रहीन है, 3 साल नैहरे में बिताइन, अब का करे आइन है? गलतिया त इन्हन लोगन कर ले हैं, माफी मांगत हैं, रख ले भैया। मोरे बस के ना, हाँ चाचा, मैं हाथ जोड़ो तो जाए अपने नैहरे रही है, का करी मर्दवा? हमार बतिया मान ले, काम धंधा करवाए रख ले। चला अब तोहार बात है, जा रहा हो जा। मेलू भैया, तोहार बिटिया अपने ससुरे आई, अब तोहू जा घरे। कहो, घर में कौन मेहरारू बैठा है यार? 3 साल से अइबे न करू एनकरी के यहाँ, हमहू एनकर दूसर बियाह कराए दे। कहो मर्दवा, कितना नीच अगुआ है यार तू। हमरे बिटिया के बियाह करवाए रहे, फिर यही लड़के के दूसर बियाह करवाए दे। जब बियाहवा ये कर रहे, का करे अपन बिटिया अपने के यहाँ रखे रहे? मर्दवा, तोरे जैसन अगुआ के भरोसा ना करी। बाबू, तू एक काम करे, चला घरे, हम इनकी के यहाँ ना रहा। घरे चल के का करबू, अब यहीं जरा मरा रहा। यहाँ का करिए, लिया जाना, तू जनी हम रख पाई का? काहे ना रखबे? कैसे बन घर में घुसा है? रखबे कैसे ना? हाँ, मैं रहा देबा, मैं। रहिया कैसे ना?